मिस कॉल यार मोबाइल बाटे लगही, मारा मिस कॉल यार मोबाइल बाटे लगही। सासु ससुर का डर नाही केतही, सासु ससुर का डर नाही केतही। जेकरा के डर बा उ यार बाटे दुबई, जेकरा के डर बा उ यार बाटे दुबई। मारा मिस कॉल यार मोबाइल बाटे लगही, मारा मिस कॉल यार मोबाइल बाटे लगही। जेठ जेठान का डर नाही कतही, जेठ जेठान का डर नाही कतही। जेकरा के डर बा उ यार बाटे दुबई, जेकरा के डर बाटे उ यार बाटे दुबई। मारा मिस कॉल यार मोबाइल बाटे लगही, मारा मिस कॉल यार मोबाइल बाटे लगही, मारा मिस कॉल यार मोबाइल बाटे लगही, मारा मिस कॉल यार मोबाइल बाटे लगही। यह तो बैठल रहब त नाय फोन कर सकत है, जब एब्बे कौनो काम धंधा करे लगब तब टुन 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 मोबाइल बाजे लागी। चलत बाटी उपरिया उपरिया अपन सरियाई लेई, अब फोन करिहे त आज फोन उठाइब नाय, आज हमरो से खराब केहू ना होई। आय, हमार गोइठवा के निकाल के लई गयल बा? केकर एतना हा हा चापे रहल? हमार गोइठवा इन्हन लकड़िया उठा उठा लई जाई के धई लेती बाटिन। रोज हम एके सरियाई के जाइला, रोज हमार भिटहुर बिगड़ जाला, हमरे एको समझ में ना आवत बा हम का करी। आज बैठल रहा, बैठल रहा, दिही के आवल भतार काटो के आवल दिही, आज ही भिटहुरे के पीछे बैठल रहा लुकाई के, दिही केकरे बा एतनी हिम्मत कि लड़का गोइठा चोरा चोरा लई जात बा। एतना ले हमें आए के ठंडी पाला में पाथी पाथी एतनी मेहनत से धरे रहिला, आ कुलिन के लजिए डेरिया एको पैसा के ना रहि गई बा, एकदम से कुल चोरी में हाथ डाल दिहे बाटिन। चोरी करे से बढ़िया है कि कटोरा उठा के ले जाए कुल भीख ही मांगे। आज इहो फोन ना करत बाटे, एकदम से हमार जिउ लाई के धई दिहे बाटे। और तो उनके गाँव गाड़ा उनका दीदी बहिनी लोगन हमार जिउ लाई के धई दे, और ऊपर से ही हमार जिउ लाई के धई देत बाटे। का हो हमार धनिया, तू एतना गुस्सा में काहे आज देखती बाटू? ए बड़ू जनी, हमें धनिया पुदीना मती करा, तू हमें तंचो भर ना प्यार करता। बतावा, तोहरे मेहरारू से हम एतना गारी मारी सुनी ला, जब होई तब तोहर मेहरारू मुँह उठाई के हमरे घरे ओरहना लइके आ जाए कि तो हमरे मर्द की ऐसी वैसी, अपने मर्द के दुबई भेज के जौन हमरे मर्द से बतियावती बाटी। आज तू फोनो ना कैला, कब से हम फोन अगोरत बाटी। आ तोहरे मेहरारू के डर के मारे हम फोन ना कर पाइत। गुस्सा न करे हमार गुलब्बो। पहिले ही तू बतावा, फोनवा काहे ना कैला? का बताई हमार गुलब्बो, हमार मोबाइलिया आज मोटकी सबेरा में से ले ली हवे, कैसे अब ओसे मांगी हमें? आज कहीं अपने बहिनिया से, कहीं अपने माई से, या सबसे फोनवा बतियावत ही, पता न कान काहे। का करे अपन मोबाइल छुआ दिया लिया? अकठी मोटकी भैंस एक डिब्बा पीस मोबाइल खरीद के ना दे पावत बाटा। सेकंड हैंड खरीद के दे देता, कम से कम मोटकी भैंस तोहरे मोबाइल का तो पीछा छोड़ती। तू हमसे केतना प्यार करेलू, तू जब गुस्सा में रहेलू त अवरो बहुत नीक लागेलू। तू जवन बाटा खूब निक के बतिया ले लिया, खूब निक के मजाक कर ले लिया। तब त हम जानत रहनी तू यहीं होबू, तब भागल भागल हम चली आवत बाटी तोहरे लगे। हे बड़ू जनी, अब तू जा यहाँ से, देखा ई गौवा के निकार वाला रोड बाटे, यही पर की मनई के आना जाना बा, केहू देख ले तो हो जाए के गाय भर में हुल्लर मनई करी। अब तो तुहे देख लेल बाटी, अब हमें कउनो दिक्कत ना, अब हमार पूरा दिन आराम से कटी। का हो ललका चाची, जा हमार ललका चाची, हम तुहे उत्तर दक्षिण टोला भर कुल खोज के तब यही आवत बाटी। अरे दादा रे दादा, अब तो ई जाए के कालुआ कराठवा जरूर बताई दी मोटकी भैंसिया की, तो मोटकी भैंसिया का चमचा बाए। अब का करी? का हो बड़का पापा, का बतियावत बाटा ललका चाची से खुसुर फुसुर? कुछ ना रे कालुआ, का बतियाई तोरे चाची से, हम यही रहिया धइले जात रहनी त यही बैठल रहनी, तैसे हाल चाल पूछे लगली है। ठीक है, हम चलत बाटी तब। अरे हम बुझ गईनी, बुझ गईनी ललका चाची, तू का करती हलू। अरे हमहू प्यार करीला, हमहू जानीला। चला हम तोहर बात केहू से ना बताइबे। का रे कलुआ करौछवा, का बुझ गईले तै? रहिया धई के केहू जाए त बोल दे त दूसरा गलत है, मतलब निकारबे जैसे त गलत बाटे। कुछ सोचे मत ती, नहीं त मारे के ना खपड़ैया लाल कइ देबे। अरे ललका चाची, तू कुछ छोड़ा, तू जानती बाटू तोहरे पीठ पीछे का का होत बा? कहाँ बा कलुआ हमरे पीठ पीछे का होत बा? हमरे पीठ पीछे कुछ त ना होत पाए। जा हमार ललका चाची, तू जिंदगी भर बकलोली मेहरारू रहि जाबू। तोहरे भगवान बुद्धि उद्धि देहले है न बाटे, यह पीठ पीछे ना है। तोहे हम कैसे समझाई ललका चाची? जाए द्या, जवन होत बा तवन होवे द्या। का रे कलुआ, का होत बा? केहू के लइका इका होत का? चल ले कलुआ, सोहर ओहर गावा, सोहर गावा चले के बा। जा ललका चाची हमार, जा ललका चाची, अब तोहे का बताई? तोहे हम कुछ बतावे वाला नहीं, अब हमारे समझ में ना तो तुमसे बताई कि नहीं बताई? का भइल ले कलुआ, सीधा सीधा बताओ ते, काहे जानत बाटे हम ना वतना समझ पाइत। बड़की अम्मा, दखिनहो चाची। का भइल, मर गइनी का? भगवान उनकी आत्मा शांति दे भगवान भगवती माई। हे भगवान भगवती माई, कैसे मर गई रे कलुआ, का होई गया हाल हवे? अरे हमार बड़की जिज्जी हो, अरे हमार दखिना हो, हो, हो। जा ललका चाची, बड़की अम्मा दखिना हो मरी ना गईनी। तोहर बगिया में के जेतना कटहरवा रहल कुली तोरी तोरी चोरा चोरा उठा ले गईनी। अब समझलू कि ना समझलू अब बहिन? ढेर वहाँ लोगन का पाँच हाथ का जीभी होई गयल बाय। आज कुल जीभी पर के मुर्चा छोड़ाई लेबो। भैया लोगन कहली कि अब्बा बताई ललका चाची से तरी सवत लेबे, लेकिन हमार ललका चाची के देखला लोगन पागलपंती, हमरे ललका चाची को तनी बुद्धि है बा, कैसे रोवे गावे लगनी, जानी समझी ना कुछ पावती नहीं। चलू कलुआ, चलू, आज वहाँ लोगन के मार मार के भरता बनाई देबे। कचुम्मरी ने बाहरे निकाल लेहनी त भुला जइहें दोनों जने आजू चोरी लुक्का का काम। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी, उहे तोरा कटहर ना, हमार बड़की जिज्जी खोवा लागत बाय। तोरा तहाई दखिनहिया देखत तहाई कैसे तोरी एकर देखत बाटे डंठलिया एतनी मजबूती मजबूती बाय, कुछ लाए वाए मांगत रहल काटे खातिर। जा हमार बड़की जिज्जी, तोहसे कुछ ना हो, तुहू जवन बाटू रानी मोरी, हम तो रहल चधरी चढ़ल होई त कुल तोड़ के गिराए दिही होई ते। तुहा ते अपने टीम में मिलाइब डाँड़ बा, केथुओ लायक ना बाटू, डाँड़ी बाटू एकदम से। ओगो हम अकेला आल होई, केतना तोरी तोरी चोरा चोरा उठा लई गयल होई ते। हे हमार बड़की जिज्जी हो, देखा देखा ऊपर वाला जन देखा, उ पक्कवा हो, पक्कवा वाला गिरावा, ओकर कौआ खइले में कुछ कौआ चूसले में बड़ा मजा देई हमार बड़की जिज्जी। अरे रुका, तीन भतार काटी दखिनहिया तोरे एकदम से लूटी धई लेबा, तोरत बाटी कैसे तोरी। हाय जांगर लगाए के हैया हैया। खाली हमार बड़की जिज्जी खाए के तो भसीड़ अस के होई गइल बाटू मोटी के, आ तोहसे कउनो काम धंधा ना सा पर तू तरह हम तोरत बाटी। जैसे बैठल बाटू अपने दादा के पेड़े पे, अब्बा ललकी आ जाई त कुल तोहर जोर लगाई के हैया निकारी लेई। इतने बेर से जन मजा करती बाटू पेड़वा पे चढ़ के, और का कटहर तोरले हो तो ले जा, ले जा घरे धय आयल होई ते। हे दखिनैया है के तोरी का, एकर सिरकवा में भुजले में बड़ा मजा आई, खूब चटकार के सिरकवा में भुजी जाई त खइले मुँह मजा दे कि हाँ। और हाई जब नरमका बा, एकर सब्जिया जब बनाई के खाए जाए तो लुटपुटार के एकर सब्जिया होई त हाँ, खइले के बाद त मजा आ जाई। इतना हम खा पेट ओट अपन फूटे फाटे के ना डराबे। हे हमार बड़की जिज्जी, तोर के लोकावा तू। कवन वाला तोर के लोकाई दखिनैया? तोर के लोकाई लोक लेबी? हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी, चाहे जेतना बड़ा तोर के लोकइबू, हम लोकी लेबे। आ तुहे दखिना ऐसा लोकाइबे ना, तुहे के लोकू ना पाई। हाँ, ललका चाची, यहाँ लोगन के लोकवही मांगता है बाय। नहीं तो कहा तो ललका चाची चढ़ित ना तो दू दू कटहर यहाँ लोगन के मुँह पे गिराई देते। अब का करी, इ तो ललका भतरा काटी, अब्बे पानी पी पी के गरियाई। आ आज अब हमने इनके लोकावे कहती बा तो ओकर कउनो दरा ना, लोकाऊ देई हमने इनके। हाँ, हम त लोका ना पाई, हम त ललकी ना लोका पाई, काहे से हम मोट बाटी इतना कि हम उठा ना पाई, वही दखिनहिया के लोकाई। हम तो ना यही पेड़े पर से उतरब, यही पेड़ पे परल रहब, कैसे हम ना पाई ना लोकाई। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी, हमरे चढ़े के कहाँ ढंग बा पेड़वा पे, पेड़वा पर से अब आए के तुम्हें ढकेलब, अवर बढ़िया रही, लोकावहू के ना तुहे परी, पेड़वा चढ़ के ढकेल दे, खुदई चाटी हो जाबू। दखिनहु के लोकाई देब, ऊपर पेड़े पे चली जइहें, आ तुहे पेड़े पर से ढकेल दे, नीचे आ जाबू, तोहर लोगन का कुल चोरी करब छूट जाई। कम से कम 15 दिन अस्पताले का आराम से मजा काट्या, हड्डी गुड्डी टूट जाई, प्लास्टर लगल रही, टांग के हाथ गोड़ रहे वही अस्पताले में। जो कलुआ, पेड़े पे चढ़ के मोटकी भैंसिया के ढकेलू, एक लात मार वहीं से छटक जाए नीचे। चलत बाटी दखिनैया के हम लोकावत बाटी। कुल जगह, कुल जगह, जहाँ देखा तहाँ, जहाँ देखा तहाँ हमार नकसान। हमार जीव एतना उगियाइ गयल बा, आज हमार एकदम जीव जरि पाकल सुलगल बा। आज हम ये गुस्सा में कुछ भी कर सकीला, चाहे आज जान तहाँ लोगन का रही और चाहे जान जाई। अरे मोरे मैया रे मैया, अरे दादा रे दादा, हमरे गदहरवन के का होई? आवत है बड़की अम्मा, 1 रुपया तोहसे मंगनी देहलू ना तू, तबे ललका चाची के बलाए के ले आईनी है। तू खुसुर फुसुर करत रहलू, तू दखिनहो त हम सुनले रहनी है। अरे कलुआ, त 1 रुपया खातिर तोके नरैनी माई उठा ले जाए अपने बड़की अम्मा के पेड़वा पर से ढकले बेरे टूट जाई मोर हथवा गोड़वा। ना, ना, बड़की अम्मा, हमहू बहुत रोवले रहनी, देहलू ना तू, आज हम ना कुछ जानित। अरे ललकी छोड़ दे रे, छोड़ दे ललकी, उठाई के पटके मती, पटके मती ललकी। हम पटकब कहाँ दखिनहो, हम तो खाली लोकाइब तुहे। अरे कलुआ, धक्कावा मत दीहे रे, नहीं तो मैं गिर जाब, मोर कमरिया टूट जाए रे कलुआ, तै तो मोर बेटउआ है रे कलुआ। बहुत निक कइले कलुआ, एक लात मारले छटकली भैंसिया। अब चलत बाटी दखिनहियो के छोड़त बाटी। आवत हो हमार बड़की जिज्जी दखिनहो खूब मजा, ले मजा चोरी के, जैसे करनी वैसे भरनी, जब तक ना बोली तब तक। आज के बाद कहीं न चोरी करब, आज से हम कान पकड़ के ऐंठ लेत बाटी चोरी करब। अरे हमार बड़की जिज्जी, हम कहा चोरिया करे आवत रहनी, तू ही जबरदस्तिया लियाई के अइलू हो हमार बड़की जिज्जी, नहीं त हम तो कंठी माला पहिनवैया रहनी। आज के बाद हम रामदेव बाबा वाला कंठी पहिन लेबे अब। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारे वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारे कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।